ओके 5-6 दिन, 7 दिन बियाह बाटे, 2-4 दिन और बीते दे, वहाँ चले फिरे लागी। बिहान परसों देखा हो सके दवाई जरूरत ही न पड़े। देखा, हम आए हैं भाई, हम लिया के जाबे। अबहीं विदाई तो ना होई। कैसे न होई विदाई? और लिया जाएगा फिर आप एकदम से लिया जाया। एकदम से काहे का? का बताई? अब आए हैं तो लिया के जाब। अरे का कौनो कसम खा के आया है का घर से कि अब जाते बिना लिया ही ना लौटा? बियाह। ए दुल्हनिया, दुल्हनिया। का बा, हमेशा चिल्लात रहत हो? अरे भैया, चिल्लात ना नु है, हमार दवाइया दे दे, हमार तबीयत ज्यादा खराब है। तोका जब देखा तब हमेशा दवाइये पियावत रहे, कौनो जून टाइम होत है, लागत है तोका पूरी शीशिया एक्के दान पिया दे तबे तोका आराम हो। दुनिया में नहीं भगवानो पूछत है नीके नीके का, इनका उठौतो ना, ना भगवान उठाए ने छुट्टी मिले। हमार जान खाए रहत ही हमेशा बैठे बैठे। अरे भैया, हम खुदे जानत हवा, उबियानी अही हम एह दुखे से कि हमका भगवान को कह जातन, हम उबियाई गए अपने दुखे से। तो का करी? मौत ना भगवान देता है। तो का करी है, तो हमहू कहत ही, लेकिन अब तू सोचा कि जौन आटा हमका शीशिया पूरा एक्के दाम पियाए दे, उल्ट के आराम हो जाए, तो एक्के दाम तो ना आराम होए, धीरे धीरे आराम होत घंटा है। गोहराई तो केहू सुनबो तो नहीं करत जाते। तो हमेशा ही तोहरा खोपड़िया बैठे रहे, का और काम ना आइने? अरे तो हमार दवाइया दे देवा करा। दवाइया दे देवा करा, दवाइया दे देवा करा। तो तबे तो दवाइया मांगी थे। हाँ, एमे जौन दवाई सवाई डाक सूंघा जात है पे, सूंघ फूंग ले, ले, पकड़ा। ले। एक से एक जीव हमरे बलाए रहत है। 36 ठे हमरे जीव काम रहत है। दिन भर में 17 दाएं बतावा। या, अबहीं केहू देखावे खो। उतना पर, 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 पर करत ही रहत हो। अबहीं केहू देखावे खो गाँव देश के मनई के त मनई कहिए कि फुरिन बुढ़िया के दवाइया ना देत। दुनिया के दवाई खात रही हैं। खात तो है, मुले हमका राहत नाही। तोहरे कहे तक बैगन न राहत होई। दुखी कई दे है एकदम से। सब जने चला जाइए, हमरे जीव काल छोड़ दे। भगवान से तो मांगत है कि हमार मौत हो जाए, नहीं देता है। पनिया पकड़ा। पी ले पानी। अब चुप मारे नहीं रहू, बोलाऊ जिन बार बार। का करी, ओस नाही बोलाई, जे तकलीफिया हो तो तबे बोलाई। अब चुप मारे उलट जा। हमारो बावन ठिकाम रहत है, तोहरे लगे नाई बा, समझो। का जानी के के फोन, बाबू हैं तो। हेलो। हाँ, हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते। और का हाल बा? ठीक है, आप बताओ हाल चाल। सब बढ़िया बा। हाँ। कहाँ ते, कब आवत जात हा? का बताई, हमरे बहुत विरोग रहत है, हमार मन कहत हम अउबे नहीं करी। आए एकदम सदिये निचकाई गई है, बतावा ले तोहरे सबके आशा है, का जानी कब आवत जाबे। तो जौने घर में बियाह कर दे है, घर जब निकरे पाउब तब ना। आए का भा? आए जौन सरिया है कि हम ये निकरे ना पाई। सरिया में से? और का, ई घरे वैसे बा, सरिये समझा। एक से एक अड़ंगा लाग रहत है, एक से एक कामे रहत हमेशा। एक जन यहाँ दिन भर उनका दवाई देत रहा, पानी देत रहा, उबियाई जाए खोत है, जहिया नैहरे जाई ना। अच्छा, तबीयते खराब रहा। हाँ, हमेशा वो ना पउबे, इस तरह कहत रहत, हमका ऐसा बनहरी पढ़ावत रही हैं, अगर बाबू लिया जाए खोत, आवा खुदे तब चलब। चलो ठीक है, फिर हम अबहीं आवत है। हाँ। हाँ, हम लिया के ऊपर, हाँ। चला ठीक है, आवा। आउबे तबे चला पाऊ। हाँ, ठीक है। ठीक है, रखा। का हमारी आराम है अब? हाँ भैया, आराम तो बा, जब से दवाई ववाई खाए, तब से आराम है। चला ठीक है, दवाई सवाई खा जा, मिलत रहन टाइम टाइम से ना। हाँ, देत ही भैया, गोहराए ओहराए देत ही, दवाई टाइम टाइम से देहे जात ही। ना, हम समझाए रहे, हम कहे, "दर दवाई माई ध्यान से दिया, जल्दी जल्दी ठीक हो जाएंगे।" समझ न लागे तो कब ठीक हो जाए। नहीं भैया, तो दवाई पानी सब बराबर देती हैं। हाँ। और दुल्हनिया का गोहराई, ए दुल्हनिया। का भा, का तबो? अरे, भूख लागी है, दो रोटी दे देती तो खा। अबे तोको खाना ना दी? अरे, भूखिया तो छिन छिन पर लागत है, दवाइया खात रही थे तो। कहाँ गए? ए दुल्हनिया। सुनात ना बा? का है चिल्लाए लागे अउते मान। कहत है दुल्हनिया, वो भूख लागी है, दो रोटी लेत हूँ, तू तो खाए ले। वो दवाइया से हमारे मतलब, पे भूख ये खाना मांगे तो इनका खाना मिले। तो वो ऐसे आए छे तोहार माई वहाँ पूछ ले, सबेरे से खाए नाहीं ने, ये लड़के तो भल होइहैं लेकिन ये नाहीं। के इनका दिन भर हमेशा हर घंटा खाना देत रहा है? दवाई खात में भूख लागी, भूख की दवाई बा हमार। इनसे तो जौन अटक अम्मा गदेले खात हैं। ये एक दाँय खा लेंगे, दोपहर दोपहर वैसे पर रहते ना, गदेलो बेह दिया। दिन भरे में इनका अनगिनती दाँय खाना देख होत है। जाके ले आके इनका खाना खियावा फट से। अरे भैया, वह दवाइया खात रहे तो छिन छिन पे भूख लागत एक बात बताई दी, तू अपन खाना वाना ला खिया, हमरे बाबू आवत हैं। बाबू आवत हैं? हाँ, बाबू आवत। अरे तो का होई आवत हैं, तो का बांध लेइहैं का, खनवो देख रोकिहैं का होई? अरे आवे द्या, बैठावत है, रिश्तेदार हैं, तू ले आ खाना पानी करा, चला घर दे गया खाना। खराब ही है। अरे बाबू, नमस्ते। नमस्ते। आ गया? हाँ, आ गए। ई घमवन तुहू चला अरे, आवत है। का करी अब, जान थोड़ा हम कहे जाए, चले जाए, अब घाम तो हमेशा रहत है। चला, साइकिल खड़ी कर दे। हाँ, बस खड़ी कर देते हैं, घमवा तो लगबे करत है। खड़ी कर दे, आओ बैठा। घामे में ऊ परेशान हो लागेन, कहा तहन आवत ही त हम का जानत ही लगतो है फाट परी हैं। अरे तब हम का करी अब, और बैठा। हाल चाल बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया बा, हाल चाल सब ठीक है यहाँ। हाँ। हैं? जाई पनिया लेते आई। रह दे, पानी उनी जिन लेवा, काहे का बाबू? ना है पानी उनी, पनिया तू पीबो ना करता। पानी ना पी तो पियास ही ना लगे, यही दुकानिया पनिया पी लेन है। अच्छा। हाँ। भले पी ले, हाँ। हाँ। अब हम कहा तो है, हाँ। अब जैसे हम आई तबे तू सब अउबे, और बिना आए तो अउबे ना, जानत है शादी ब्याह है घर आ, और एमा तोहका सबका खुदे चला आवे के चाही। हम सब जानता ही बाबू, शादी ब्याह है घर आ, हाँ। तोहरे काज परोजन पर आ है, तोहरे छुट्टी टाइम ना लागे, लेकिन हमरे घरे के इतना इढ़ी मनई यहाँ, इतना ये सब बेकार मनई यहाँ, ये सब लखत रहत हन कि हम नैहरे जाए न पाई। और एक से एक काम है, जौन एक जनी बाटी बूढ़ा, हाँ। हमेशा उनके बीमारी धरे रहत है। उनका छिन छिन पे खाना चाही, छिन छिन पे पानी चाही, छिन छिन पे दवाई चाही। हम उनसे छुट्टी न पाई तो जाई कैसे? एक जने यहाँ जौन है, वो बमक जात हैं। अरे, इतनी दवाई खात गया, उनका आराम ना होत बा। आराम नहीं, उनका आराम ना होए, उनका बीमारी उनका साथे लाई तो नहीं रखावत, हाँ। बैठे रहे। अब जयराम, और का हाल बा? ठीक है। हाँ, का होत बा? का होता है? हाँ। अब ये नौका कार्य होत बा। लगनियो तो खूब चलत बा। तगड़ी लगन है, हाँ। डूब जाए जाए। कहा त है? हाँ। अभी बतावा, हमरे घर में मान ला शादी ब्याह परा बा। हाँ। अब तोहरे मान ला, मालकिन मान ला, ठिकावे नहीं करे, तो का करे, हमार बिटिया जान थो नैहरे न जाए? नहीं जाए, एक आध दिन रह जाए, जाए का जते आप बुढ़ापा में नहीं जाए वो, तो वो देखभाल करे के चाहिए, हम नेवते चला जाए थे। एक जने यहाँ उनहु चला जाए थे। अरे, अब एक आध दिन बरे का हुआ जाए का है, पहला चुन में ढोल बुतावे जाए का है। ठीक ठाक रही है, तो दो एक दिन पहले चली जाइए। हफ्ता पहले जाए के चाही। अरे, एक हफ्ता ना आए, एक महीना पहले जान जाए थोड़ा। जाता, लेकिन अब तकलीफ बाटे, दवाई होत बा, आराम हो जाए तो पहले चली जाइए। अरे, दवाइया तो खातिन यहाँ। हाँ, दवाइया तब फिर दवाइया खियाए रहा, ओकरे बाद जान थोड़ा, अब आए हैं इनका, चला जान थोड़ा हुआ, जानता है बिटिया बहन सब आए यहाँ। हाँ। ए घरे से कबो छुट्टी उट्टी मिले ना, और चाहे दवाई खाए, खाना खाए या जिन खाए, मुला हम नैहरे जाब, हम तैयार है, अब रुकब ना बस, हमरे बाबू आए, हम जाबे। आप ही दवाई खियावा, चाहे न्योता करा, चाहे जिन करा। तो का चाहती है कि बुढ़ियो मर जाए मैं? कौन हर्जा का जा है? हाँ, तो ओका भी ना कौन हर्जा का जाए, तू तो छुट्टी पाई जाबू। एक मनई तू तो और, मनौती रात हुई है। एक मनई और वही में लाग रहा थे, कम से कम परेशान तो ना होए खोए। अरे, तू बुढ़ाबू, ऐसे न रहबू। अरे, जब बुढ़ाब तब बुढ़ाब, देखा जाए, और अबहीं तो ना बुढ़ात ही। अरे, जब वो ठिकावे न करिहे, त का करे, नैहरे न जइहे? नहीं, नैहरे जाए, हम ना रोकत है कि न जाए, लेकिन ई सोचत है कि भाई, ज्यादा अगर तकलीफ रहे, तो एक दो दिन रह जाए, तो जाएंगे, एक दो दिन हम सब देखभाल कर लेबे। जौनो में से आवा, तो चार बात सबको सुनाइए, इनहू सुनावत रहिए, बुढ़उओ, बूढ़ा अलग से उबियाए रहत ही, उनहू वहाँ हम इनके चार बात सुनावत हन, त हमरे रहे कौन फायदा है? ऐसी बढ़िया हम आपे चली जाई, का परे परोजने ना जाई हम नैहरे। चल जाए तो आ तबियत। हाँ, हाँ, तबियत के दवाई दारू मत खाए, तो आराम रहा। हाँ। तो नैहरे जवैया है, भेज दी। भेज दे, का कर कई दिन बाद? अरे, अब कहाँ कई दिन रहिन के बा? हाँ। बताओ, 15-16 शुरू है, अब जानत हो तो यार, देखा में कई तारीख होइंगे। अरे, हेमा, अब एकदम निचकाइन तो गप आए। निचकाई जाए तो ऐसा ना करो कि दोनों जने साथ में चला जात जाए। बाबू नमस्ते। नमस्ते। आ गया? हाँ, आ गए। अरे हम कब से हुआँ लखत है कि अब लियाए के आवे, अब लियाए के आवे, हम आई न तो तू सब अउबो न करब्या। अरे हम आने आई अब। हमरे माई देखत आज जो नीके ना आया है, तबीयत उनके खराब चलता है हमेशा, तो कैसे चला आई उनके? इनके माई जी वैसे ना नीक रहा। अरे दवाइया तो खात रहा थे। अरे दवाइया देहू वाला तो चाही कि अपने ले ले खा लेंगे, और भाई भले भैया तो तोहरे लगे तक सुनी आवाज चली आई तो। दवाइया ये सब जान थोड़ा पानी या दवाई सब जान थोड़ा वही मूड़े के धई देवा करा, आप उठ के खा लेवा करा। हाँ, और का दोपहरे वाली संझा खा लेवा करा, संझा वाली दोपहरे खा उतनी पढ़े लिखे थोड़ के वहाँ को कब कब का दवाई है, तो जानकारी यहाँ निकाल के देती हैं। अरे बाप रे, दवाई तो सबही चिन्हत कौन कौने टाइम खाए के बा। अरे तो तोहर सबका मतलब ई है कि हमरे भाई के बियाह परा बा, हम जाबे न करी। नहीं, एका ना कहा जाता है भाई, एक दू दिन रह के इनका तो नेवता से ना पेट पड़ता है, जब देखा तब नैहरन कूदी रही है, जब देखा तब 4 दिन की बीमारी है, तब दिनों बीमारे रही है। काहे ना कूदी रही नैहरे, बतावा तहा। अरे अब शादी परी है, नहीं कैदा नैहरे गया है, बतावा हमका। नहीं, हम लिया जाए वाला ही, हमका पता ना ने कैदा कैदा, कैदा गा हा। चला आवत हा, ने जब बिना बताए, जाने समझे। कैदा गा हमका बतावा। का जानी कैदा गा ही। महीनवा में 15 दिन तो हम जानते वही, वही घुमा रहा। हम कहा तई, बताओ, बताओ। जब बाबू इनसे सबसे का मतलब है, बहसवे करे। जब हमरे बारे हम मतलब नैहरन रोज जात रही थी, वैसे ना करी, तैसी बढ़िया हम नैहरन चली जाई। कौन हर्जा का जाए हमरे बारे? नहीं करत गया, तबे ना आजादी रही। नहीं कहत तो ऐसे आ जैसे अरे अब नैहरे के न जाए, नाचे गए, वो परे पर आए। आए हाँ। कहा? परे पर आए न जाए। जब देखा तब चलाई है, जब देखा तब चलाई है, इनके लागत है कि यहाँ इनका खाइन पिए के ना मिलत है। हम जल्दी आई कबो। हम लिया के आई खुदे, हमका नेवता मिला, हम जानत ना बाटे। अरे कब अउबे जौने दिन बरतिया जानत हो। तू ही मौका पे जाबे, हम मौके उके पे ना जाब। हम चार ठी बिटिया बहन जुटी रहा थी, बियाहे गौने घर आटे, हम हो जाबे, समझे? तू आप आया। हम कहा थे, कहा करे तू बियाहवे करो, तू वहीं रहा, तू आप खूब। बिटिया बहन के पदे आ 15 दिन पहले नैहरे पहुँच जाए। अरे भैया, 15 दिन पहले पहुँच जाती, हम कहा था ही, लेकिन जब तबीयत खराब है, कैसे पहुँचा दे? केहू के दुख बीमार ना जानते, दुख तकलीफ ना जानते, तो खाली अपन अब सोचा। अरे अब दुख तकलीफ का हम तो जानते हैं कि आज 6 महीने से मान ले कहा था बीमार है, यहाँ बीमार है, यहाँ। भाई, होत बा, आराम हो जाए तो 4-6 दिन पहले पहुँचा दीन जाए, नहीं तो फिर तोरे मौको पहुँची है, बस उतने जा रहा। 5-6 दिन, 7 दिन बियाह बाटे, 2-4 दिन और बिता दे, वहाँ चले फिरे लागी। बियाह परसों देखा हो सके दवाई जरूरत ही न पड़े। देखा, हम आए हैं भाई, हम लिया के जाबे। अब वहीं विदाई तो ना होई। कैसे न होई विदाई? और लिया जाएगा फिर आप एकदम से लिया जाया। एकदम से काहे का? खाबो का बताई? अब आए हैं तो लिया के जाब। अरे का कौनो कसम खा के आया है का घर से कि अब जाते बिना लिया ही ना लौटा? बियाह निभई जाए तो ओकरे बाद जानत हुआ लिया के चला आया। हाँ, कौन जो आ, तोहू चला, चला, का करबे हियाँ? का जरूरत है? हाँ, का करबे? हाँ। खाए के बाद हमें से पोए खाए का, का जरूरत है भाई? तुहूँ तो कुछ जाने समझे के चाहिए। तुहूँ सबका तो समझे के चाहिए, 2-4 दिन मजबूरी ना समझ सकत है। हम कहत है, 2-4 दिन का देखभाल ना कर सकते तो? 2-4 दिन बात वाली सही है। हाँ, तो फिर? हम उहे आउ, बराती के दिन अउबे, विदाई भियान पे रहब। ठीक है, भियान भी और रह लेबे, ना आउ, 2 दिन रहब तोरे किहाँ। लेकिन ई का एक हफ्ता पहले से नहु चली गया, हमहू चला जाब तो ना जाए पाऊँ। रह दे, हम जाबे ना करब। तोहरे जब इतना नौटंकी है इनके तो बस ये तावे बाटे, जाबे नहीं करब। और का, जब जाब तो पहले जाब, मैंने अरे अब देखा था दोपहरिया में तो हम खुदे जानत हुआ चला आए। हाँ, तो लग जाए, नहु जा रहा तू। हाँ। तू हमरे जरे के चक्कर में रहाई द्या। हाँ, नैहरे जाए के बा ना, हमें कहाँ जाए? ना तो तोहरे जानकारी में कबो ठीक ना होइहैं का? अरे ठीक है, ये था, ये का है मनावत यहाँ ज्ञान थो मर गया है? ओ का अब ठीक होइहैं। वाह, ये पूरा जानत यहाँ का ठीक होइहैं। ये जानत यहाँ कबो, कबो ठिकाबे नहीं करी। अच्छे बोले क्या इनका? ठीक होए वाला सहूरे ना बा, का ठीक होइहैं? हाँ, तोहरे बहुत नीक सहूर है, जब देखा तब कूद के भाग रहा नहीं घरे। चला बाबू, चली, इनका सब कैसे बार बार आए। ऐसे कहीं चली जाओ। हम कपड़ा उपड़ा भर के धरे ही। उनहु तो मालिक मुख्तियार हैं दू जने। अरे मालिक मुख्तियार जब न जाए देंगे, का करे, जाबे न करे। हाँ तो जा फिर। जा। जा, जा, एकदम से लिया जा बाबू, जा, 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 जा। हम खुद बतावत है कि लिया के आओ। जा। नेवता न छूटे ससुरारी के। तू, 15 दिन, 20 दिन लगातार वो नेवता कह के आए थे, छोड़ब हम। महीने के दिन लिया चले खो, तब तो ना जाब बाबू साथे, ना हम हाँ, चले तो महीने के दिन चले जाओ, महीने के दिन चले जाओ। महीने के दिन चलो। दूसरे दिन बारात विदा कह दे हो, तीसरे दिन पक्की खा ली तो आओ। हाँ, अपन चलावत जाया। चला ठीक है बिटिया, या देखा घर आप है और अपने मन के काम करे से जानत हुआ ठीक ना हो। हैं? ठीक है। अब लियाए के उहे महीने के दिन आप अब चला आई हैं, अब तबीयत अब खराब रहत है, मान लो उन्हों के, तो का करबू, यस गैप ना ठीक है ना, चार मनई और थुकी है, बुराई न होए। फालतू तू परेशान भया बाबू, हम अरे अब हम का करी, हम कहे जात है भाई, तबियत के जान कुछ ठीके होए तबियत। नहीं ठीक हो तो पहले पहुंचा देती। चला ठीक है बाबू, जा, चला जा। ले जा भाई, न टाइम से साला दवाई दे, न टाइम से खाना दे, बिना मांगे न दवाई पावे, बिना मांगे न खाना पावे, तो कैसे इतना जल्दी भले हो जाइए? दवाई वाई टाइम से दे देवा करा, पानी वानी पूछ लेवा करा, गांव देश में बुराई न हो कि फलाने के जान था बिटिया ऐसन बा। देई थी, सब देई थी, घरौ तक कम। हाँ? गोहरावे के ना पारा करे। बोलत रही, परपरात रही। सब समय समय से दर दवाई पानी हर एक चीज खाना पीना पूछे जावा करा, यही में जान थोड़ा भलाई है। अब हम दू जने बाहरे बाहरे करत ही, न्योता करत ही, कमातो धमात ही। अब घरे में तो का एक टाइम दू टाइम दवाई दे आराम से, बनवे खाए, कौन हमरे गोरू बछरू ढेर के बाटे, कोई परेशानी है? नहीं तो चार मनई सुनिहे गांव देश के तो हमें बुराई न होए, जान ल्या। मांग लीन तो हम परपरात ही, दवाई मांग लीन तो हम परपरात ही। ए, खात ही, अब हमारे दवाई से भूख पियास लागत है, अब मांग ली परपरात ही रहत ही, ल कही तो चला भाई। अरे अब का बताई, घरे के अकेले रही जात हो, ऐसे जो ना बहुत दुलार रहा इनके, ऐसे जो ना थोड़ के। वह यार दुलार। हाँ। दिखावत नहीं आती, इतना चल। अब धीरे धीरे सब आदतिया परे। परावे आदतिया ना। हाँ, धीरे धीरे सब सुधर जाइए, सब धीरे धीरे। चला ठीक है, जा निकर, हम लिया के आओ, हम समय से आ गया, हल्दी के दिन आ गया भाई। हाँ, हल्दी दिन आ गया। बाबू, जा तू। हाँ? जा। और हम जाते हैं, आप जान थोड़ा चला जा, जुड़वन में होती है। हाँ, हाँ? जा। ठीक है, हाँ। जा, जा। और लिया एक तनिक सवेरे में चला आया। हाँ? हाँ, चलता है। हाँ। चला, चलता है, जा। ठीक। हाँ। अपन दर दवाई, अब जान थो पानी दाना टाइम टाइम से दे जावा करा, हैं? ठीक है, जा, हाँ। मैंने दिन आओ। जरा। जा।